बहुत सामान दीदी है या। माई हो देवी, का हुआ? माई है। दुल्हन, कैसन बड़ा तैयार होत हऊ है? अरे अम्मा, जनतू नाई का आज? का हो? आज तीज है ना, अउ भैया हमार गए रहन कमाई, अउ कमाए उमाई के जवन हउए परसोइया आएन है। तब मम्मी हमार कहे रहिन, बिटिया तीजिया ना पठई पाइब, लेकिन फिर फोन कीन है। तीज उज काल भैया हमार आएन है, तब गन कुल सर सामान लेहन है, अउ आज आवत हन। अच्छा। हाँ, अउ कहत यही अम्मा, साड़िया दूसर पहिनबू कि ये पहिने रहबू? अरे, तो का हमार सोती जाती तो हम दिखाए। अरे, हमें भी ना आवत है, कितना ना भैया हमार इतने 4-6 साल के बाद ही आवत है, देखी, हाँ, हमरे बहिनिया बूढ़ा हईन, तब अब हम नीक नीक पहिने हई, तू खराब पहिने रहबू, अच्छा थोड़ो अरे, लागे। तो से काम, अब तो बुढ़ी फुढ़ी होइ गई, ये देखा। अच्छा, चले, ठीक है अम्मा। और छोटका कहाँ हईन? तनके उन्हों कहि देई, रच के तैयार वैयार होइ जाए। अच्छा, हाँ। चला। अच्छा, तू रहे दे, हाँ। जाते छोटके से हम बताए थे ही है। अम्मा, तू रहे दे, हम ही चली जाई ना। अरे, हम जाते बताए दे। अच्छा, छोटका से पूछ ला, अब है, हम आवत ही। चला, ठीक बा। हाँ, चलत रहा। कुल व्यवस्था व्यवस्था कइ लेई। इतने दिन के बाद हमार भाई आवत, कम से कम बहिनी घरे आए, इज्जत करे रहब ना, वही जाए के सब गई ही हमार भाई लोग। नहीं तो ऐसे भौजाई जरत रहत हिन कि अपने बहिनिया के यहाँ जात है, काऊ खाया, काऊ पिया, और कम से कम अच्छा से कुछ बनाए उनाए दे, भैया हमार खाई लेई हैं। हेलो, हाँ अम्मी, पा लागी। हाँ, और ठीक बा। तोहार तबीयत कैसे बा? कहत रहे मम्मी, भैया के तीजिया लइके ना आई का? पठाई लइके, बड़की दीदी के तीज उज आए, नाई तीन सब ताना में ना मरी हमें। ना आई पाए। चला तब ठीक। ए दुल्हनिया, कैसे बतलात है त? माई, मम्मी से बतियात है, माई बैठा। कह दुल्हन, हाँ। तोरे नैया तीज न आए का? नहीं। काहे? ओना ये वैसे है ये है। बियहो कर के कहाँ ये देव देव कुछ नाई दी है। अब त तीजे ना, अब बड़की तम्मा तैयार होत बा, ओकर नैहर तीज आवत बाटे ये। अब तू कुछ ना तोहरे बाटे ये। तब का माई बाई के तू बतलात तू। लज्जात है ये, मुँह निपोरे रहा इसे तू। आज हमरे मम्मी पापा वापा सही रहतन, त हमरो घरे से तीज अउतई। हमार मम्मी कहाँ से काऊ करे, खुद यही उ मांग मांग खाता है। जाए दे, का करबे, हमार सबके दिने नाई सही, जे करता है, से करे का है। जब अपने नैहरे से केहू आवत है ना, ओकर खुशी दूसरे ही कुछ रहत है, बड़ा नीक लागत है। का फरा बा बेल छोटका? का दीदी? काहे इतना मन गिराए हो? का बात बा? कतौ जात हो का? ना, बस जात रहे खेतवा में घास उपारे, का करी? घास उपारे जाती हो? हाँ। पगलानी हो, तोहार मूड खराब बाटे का? आज हमार भैया तीज लइके आवत है ना, तू जाती हो घास उपारे, घास वास उपारे के रहाई द्या, नहाए वहाए हो? नहाए वहाए दीदी, का करी, अम्मा ताना मारत हइन, का हुआ, बूढ़ा ताना मारत हइन, का कहे ना? ये कहत हइन, तोरे नैहरे से कबहु आइ बा, कबहु बाई करे, कुल कहत हइन, कहन बड़की के नैहरे से आवत तो के ले ओई न देबई। इहे कहा, मने लालची मेहरारू ना ऐसे ही होती। उनका रान पड़ोस चढ़ाई देत हन, चढ़ जात हन, नाई समझत हन, तोहरे नैहरे के कमवैया बा, केकर कमाई महतारी लेके भेजई। खुदे मांग मांग के खात हिन, पेट उनकर अपार भवा बाटे बेचारो के, खुदे एक रोटी कैसो बनई खात हन। और ताना सुना, तू टेंशन जिन ला छोटका, हम तीज भूखी है ना, हम जौन हमार भाई लेके आई, अगर हमार भाई हन तो तोहरो भाई हन ना, जौन हम पहिनब ओका तोहे दे पहिने भी। और दुई साड़ी आए तो एक ही तोहे देब, एक ही हम लेब, बूढ़ा के भले ना देबई, लेकिन तोहे सब सामान दे, तू टेंशन जिन ला, चल के घरे में आवा, चला कुछ बनाए बनाए जाए, भैया उते होई। चला ठीक। आवा, दीदी, पहुँचइन वाला होई। भैया आवत यहाँ, वैसे छोटकी ना हमार बहुत ज्यादा ख्याल करत है। ये बूढ़ा पता न का देख के जरा सुलगत रहत ही। अब बतावा, उनके नैहरे गरीब हन, हमरे नैहरे क अमीर हन, दुई बहिन हम मान ला, अगर हम उनके बिटिया के देहे त देवरानो जेठान है बांट के पहिन सकित ना। ये बूढ़ा जौने चालाकी में आई ना, उ चालाकी हम पूरा ना हो देबे। ए छोटका, छोटका हो। का दीदी? आई रच के यहाँ आवा बहिनी। का भवा? हे पकड़ा रच के दसावा, भैया पहुँचे वाला है, जानू। हाँ। कहाँ पहुँचन भैया? तहार फोन लगाओ ना। अरे हे, आ यहाँ गाँव में अपने मोड़वा फैन। हाँ, दसाए उसाई जा। पनिया नहीं रखे हो दीदी भर के? अब है आ जाए पनिया बहिनी, पहले आवे गदुअर में। अच्छा, हाँ, चलो। लोटा गिलास में ले आओ पानी। ठीक दीदी, हम जाते जैसे पानी का लेके आओ ना। ठीक है, चला। हाँ, लेके आओ। भगवान करें कि ऐसे देवरान सबके मिले, कितनी बढ़िया हमार देवरान बाटे, आगे आगे हाथे छोड़ छोड़ काम कई लेता, और का चाहे। आज के युग में हइन बोलावा, हर टाइट के जही ओहर ऐसे ऐसे। तोहा के चढ़इबे मैया नरियल, अरे चुनरिया हो कि गंगा मैया। अरे तोहा के चढ़इबे मैया नरियल चुनरिया हो कि गंगा मैया। बोझल नैया क दा ना किनारवा हो कि गंगा मैया, गंगा मैया। हाँ, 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 हाँ। ये मेरा जीजा दीदी घर है, पहुँच गया ही। चलत ही तोहा के। हाँ, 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 पहुँच गया दीदी खिया। आहा, हमार दीदी लागत बिछाए बाई, हमारे तो बिछाएन होए, हम जानत हई। हाँ, नहीं का? बैठ गए। दीदी, ए दीदी, तोहार भैया आई हैं, तोहार छोटका भैया आए बा, जौन तू कुकुरा कहत रहू, उहै है। हाँ, हमही नहीं, सुरजा, आवा। आवत है इनका। अरे दीदी। अरे भैया, आइ गए का? दीदी, पाला। खुश रहो, खुश रहो, खुश रहो। हाँ। अरे भैया, कब्बे के इंतजार करत रहे तोहार। अरे इंतजार करत रहो, बसे से आए दीदी। अच्छा। पैदल ही आए, तो तोहार कुल ऊंच खाल देश बाटे एकदम। आवे में कोनो परेशानी नाहीं भवा? परेशानी बहुत भवा है। तो पगला नहीं तो बतावे के चाहत रहा ना, हम गाड़ी भेज देइत, गाड़ी से गाड़ी भेज दे। तू मनमानी, ते बचपना तोर जाए ना कतई। बियाह हो जाए, हम सुधर जाए। अच्छा भैया, दिखाओ, दिखाओ का। ए छोटका। हाँ दीदी। आई बहिनी, पानी वानी लियावा, भैया आई हैं। एक ही दीदी है इनका? हाँ, छोटका जनी हमरे देवरानी। का करत हो दीदी? पानी लियावा भैया। पाला की दीदी। खुश है। और? हाँ, और पानी कब आए ना? अबहीं का उतई हन भैया, करहु नाहीं तो हम तो हमहू नाहीं रे, बुलावे लगन भाई। एगो हमार दीदी लागे? हमरे समझ में नाहीं आवत है, ई हमार देवरान है, इन त हमार बहिनई भाई ना। अच्छा, तोहार दीदी भाई। अच्छा, हम ना जानते दीदी। जा दीदी भाई, छोटवा समझ जाई। बहिनी औरे आई है, ठीक से रहा। तब चश्मा लगा दे। हाँ। अब भैया, हमरे बूढ़ा के सामने ऐसे पगलई किया जिन, बूढ़ा मार जानते यहाँ कौने किस्म खाई ना, जिनकी भर ताना मरही हमका। अरे, हम जानत ही बहुत खराब है। हाँ। अरे भैया, ऐसे पगलई जिन किया, बुड्ढी पनिया ले आवा बहिनी। अरे, हम आए ही जानत है। पानी जाई लिया दीदी। हाँ। नाही दीदी, पानी ना पियब। हाँ। काहे के? काहे भैया? अरे, तोके बिना बढ़िया बढ़िया खाना बनवाए है। कुछ ना है, पानी ना पियब। हाँ। हम भूखा है, जानत हो कि नहीं? भूखा आया? केथा के तू भूखा है भैया? आज तीज है ना ते। हाँ, ऐसा हम रड़ुए रहे, आपका बियाह है बिना भूखा है। माई का भूखा रहे तब तो जल्दी बियाह हो। अरे दीदी, ना हो, देखा तो के नहीं बताई के नहीं, भूखा रहे। माँ भैया नहीं, का जैसे बचपनों में रहा, ऐसे अबो बाटे। हाँ, हमार बेइज्जती जिन करा। अब इनका बताए होता हम बियाह कराई दे, तोहार हम जवान हो गई। अब तो ये भूख, अब चल खाना को होता है, भूखा नहीं रहे तो का। ना दीदी, हम भूखा रहे, हम बियाह करा। अच्छा, छोड़, चल, देखिए हमार अम्मी का का भेजे बा हमका, जीजा दुकान पे गए हैं का? हाँ, वो दुकान ही भानो, आई 8 बजे राती कहीं। जल्दी देख के राख लो दीदी, बैठा छोटका, बैठा। बहुत सामान माई देहे बा। हाँ, बैठ ऊपरा भैया, ऊपरा बैठ जो कादे से हम बैठत है दीदी। हाँ, पूजा के सामान है थोड़ा। ले दीदी, ले हो जी, हम देत है कुल। हाँ, हाँ, चल बैठ। माई कहा है ना, कैसे बा बिट्टी, हाल चाल पूछ लिया, हाल चाल कैसे बा तोहार? हाल चाल हमार ठीक बा भैया, बहुत नीक बा रे। उहै हमार बूढ़ा थोड़ा सा गड़बड़ है ना, बाकी सब ठीक है। बूढ़ा गड़बड़ थोड़ा सा ना है, बहुत गड़बड़ है। हाँ, बहुत। एक दाईं हम आए रहे जल्दी जल्दी देखावा भाई, कहीं ना नीक नीक बा, अपनी बिटिया के देबै हम। ई 1800 के साड़ी है, माई देहे बा। अच्छा। हाँ, बढ़िया बा। कइयो साड़ी आई बा छोटका, अब हम दोनों जनी बांट के लेबा जाए। पकड़े रहा एका। हाँ, और भैया? ओनही काहे देत हऊ, तोहई आए ना? हाँ, लिए आई ना हमार, अरे हम ऐसे ना बोला। दीदी है, हाँ, दीदी आई, ऐसे ना बोला। अच्छा दीदी, इनके हियाँ से नहीं आए भाई, इनका नहीं भाई आए। तू नहीं है इनकर भाई? हाँ, हम है, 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 हम। तो फिर ऐसे काहे आवाज निकालत यहाँ? हाँ, एक साड़ी है बा, एमे दू ठो बा हमें लागत है। हाँ, दू ठो बा। छोटका दू ठो बा, सड़िया देख ला, नीक बा ना? हाँ, एक ही बा, एक ही हरा कलर में बा। हाँ। और दिखाओ भाई के। बहुत सामान है दीदी, कुल हम देखावत है। बड़ी साड़ी हमारा नहीं देहे बा। एक साड़ी और बा, ये साड़ी है। तीन ठे दीदी। ई तो बूढ़ा लाए बा। ये हमें लगता है अम्मी को आवत है। साया हुआ बा। ई साया ना, ब्लाउज है। अरे पगलेट, साया है। ए दीदी। अच्छा, एक बड़के के साया कहा था? हाँ। ए दीदी, अच्छा। ई लागत है मम्मी ला, मम्मी का ही बा। हाँ। आवत न दीदी से। हाँ। न दीदी। अपन ये रहा। ए दीदी, एक खिया हुआ और यह साड़ी है, बढ़िया बा। ठीक है, हाँ। चाहे हम पहनी, चाहे तू, तू एक ही होवा। और भैया कहाँ आई बा? ई गटइया में पहने वाली का हुआ, लाकिट? अरे मारे देख था बड़ा ही। लाकिट नहीं है। ये अम्मी हमका बिना चूड़ी देहे बा। चाहे हम पहनी, चाहे हमार देवरान पहने, एक ही। अच्छा, ई चूड़िया? नहीं, अरे, छोटका। बच्चा, कब आया है? अरे, पारा की माई। खुश रहा बेटा, कब आया है? अबहीं का उतई है, दीदी के लगाए बैठे हैं रख के। बड़ा सामान लेके आए रहा। हाँ, ए, सामान, हाँ, लिया ही। ए अम्मा। आई देखी त। ए अम्मा, जिन छुआ तू। तो हमरे बिटिया लाई बा बेटवा। हाँ, ई सब जवान के, तोहरे लाए ना बा। अब तैमान कुल बीने लगी। अरे बेटवा, हे चलो, हे। हे, हे, चोराई ले ली बस। हाँ, ले रहे। बताओ। ठीक तो नहीं मत देते बेटवा। दे। कुल दीदी का है हमरे माई। अरे बेटवा, ले जा, अपने बिटिया दे बस। ये साड़ी, साड़ी ना लिया है का भैया? साड़ी? हाँ? बहुत साड़ी लिया है, मजे के। हमार दीदी धरे बा, दीदी कहाँ धरे? लाए साड़ी ये हो। साड़ी ना लिया है ना अम्मा, बस, जान तू अब, इतना ही परसके में इतना आई रहा। इतना ही आई रहा। ना। और का हुआ भैया? बहुत सामान दीदी है या। माई हो देवी, का हुआ? माई है। हाँ? बड़ी लगत है। पागल कहीं की। ये सब चीज ऐसे दिखाई जाता है? ऐसे ना दिखाई थे भैया, अबे माई देखत है, का कही? हम का जाने का हो, माई वैसे रखी देती नहीं। ए भैया, माई दे दे चाहत रहा ना। ये है लड़कई बना। अब तोहरे कुछ बुद्धि बाटे, ऐसे तू कह दिया, बूढ़ा माँ का कही? अम्मा, अम्मा, वो लड़का रहा, लड़का ही कह गया ना, वो ना समझ पाए ना, अम्मा। बेटवा, तू इतना बड़ा होई गया, बियाह करे लायक होई गया, आ तोहरे बुद्धि ना आई ना। हमार बियाह ना हो तो देख ले, मामा जा लेता ही नहीं। ओ, मजा ना लेते बेटा, बियाह करबा का? हाँ, बियाह करा, बियाह बिन भूखा है आज। ठीक बा, बियाह ता कराई दे भैया। अब माँ बियाह हो दीदी? हाँ, बियाह होए, लेकिन तैना ठीक नाहीं है, तोर बियाह ऐसे जाबे ना, कतौ न हो, चार मनई मार भगाई देई। अरे तू शांत देख ला, देख ला, ये बोला थी। चोरी वाला सामान बाहर तू दिखावत है, निकाल, निकाल, लटकाई, लटकाई। बात तू गलती कर दिया, अब कतौ ले जाई, कैसे दिखाया ना? भाई हम थपड़ थपड़, माई हो, एक दाईं डांटे ना, ये दोबारा सुधर जाइए। ऐसे आज कह दियन, घरे में नहीं रहू ना, बिहान बीच सब हम जाए कैसे कर देन, का इज्जत रह जाता है? तो हाथ काहे छोड़ दू है? ई बेटवा लड़किया है ना, हाथ काहे छोड़ लड़किया हन बिना मारे सुधरिए ना। ए, हम का ना, नहीं, ये, ना, नहीं, ये बहुत मारत रही। हाँ, बहुत मारे हैं। फालतू लेके अउबे की। तब इतना सुधर गया ना, तो और ही पागल रहा, एकर बियाह तब होता ही ना है। बस जब देखो रहतन बहने ना लौट जाते हैं। ऐसे मोह के अरे, तू चला। हम बहुत सुंदर लेखा लड़की लियाऊ है। आऊ का भैया? खला, यो, टिकुली का है, सेनुर। ये का है? हाँ, ई बूढ़ा लिपस्टिक है, तू लेबू जब अरे, बूढ़ा। देता ना, अपने बिटिया दे, माँ बिटिया बहन लगावे लाए। कर दीदी, हम माई तोहे बिन देबे, इनके बिटिया बिन के। अच्छा, ले ले। हमरा कुछ बा भैया। ए छोटका, हाँ। एक काम करा ना। अच्छा, जा। ला इतना का दीदी? कुल त बीन लिहिन। हाँ। कुल बीन लिहिन, जवन बचा पर ला तू भूखी तू रहा तू ना, हम त रहित ना, तू लगावा, टेंशन जिन ला, जवन घटे बढ़े हम मंगाई दे। ए, ये कैसा? हटा। अरे मुँह मार, छोड़, छोड़, ऐसा। चल भाई, ये, आ देखा, चोरा के बैठी आई है। हटा, ले जा, कुल हम अपने बिटिया के देवे, इनका देवे, शैतान लोगन के, इनका सबका हम देवे आई है। आज हमार भैया ना लिया, कान हमें सब पाना में ना मारत हन। ए छोटका, हे सुना, सुना, रोवा जिन तू, रोवा जिन, इनका त हम देख लेबै। देखी त कई ठे बिटिया के लगे देत ही। अब उनके त खुदे ना जुगात बिटिया के देबै बिना, और दूसरे के ऊपर ताना मारती ना, आइन हमरे नैहरे साई छीन के लेके चली गई ना। जाए दे। तोहरे दई के इज्जत हार ना मिली, मगर अम्मी खातिर हम ना लेबै। जाए दे, ना देही त हम मंगाई के देब तोहका। अगर वो बुढ़िया ना दे ना, हम अब्बे जाब बजारे, हम पूरा सामान लेके, देख ले भैया। हम जानत है तोहर बूढ़ा ना ऐसे ही है। ऐसे ही कुकुर ही है ये। हम थे दीदी तोहरे बूढ़ा खाल, हम बड़ा होइत ना तोहरे बूढ़ा बियाह होई न होई देत। अरे नदी जाड़ू बूढ़ा के ना हो देता, हमार ना हो देता। हाँ, उहे तोहार बियाह न होई देत, दूसरे घरे होई। खुदे पगले खा, हमका का समझाउबा तू? अब बताओ, कुल सामान लेके चली गई, देख माई से कुछ बता नाही, कुल ना लेके गई। हाँ? उ लेके ना, अबे और माई सामान देबा। पगला रे, कहाँ अब कुल लेके गई ना, का बा माई? हे या, हे, ई बैगियन दे माई दकाऊ है। हाँ? ई काऊ है, लाकिट है। ई सोने का है, माई का है, हाँ? है बुढ़िया सुनत होई, आई छीन में चली जाए। वो ले चली जाए। हाँ भैया देख, जवन हमरे घरे के मैटर बा, होई दे, लेकिन माई से कुछ मत बताए ने, माई के बहुत तकलीफ होए, कतौ से बेचारी, ये तो खुदे मांग के खात है, कतौ जर जुहाई के हमका दिहे बा, कुछ बताए मत भैया माई के। हाँ, ठीक ना बताओ, लेकिन माई से कह, माँ बियाह करावा। हाँ, हम तोर बियाह करवाई देबै, चल हम खुदे लड़की तोरे लिए खोजत है, ठीक है? हाँ, हाँ, ठीक बा, हम ना बताओ, माई से ना बताओ, बबुआ के बहाना मार देब। हाँ, जिन बताए, हम तोर बियाह करवाई देबै, और चल पगले लड़की मिले, पगले से बियाह कराई, नहीं कराई। हाँ, हम पागल ना है, हमें पागल मत कहा करा। और वहाँ जौन करे थे ना, इजिन करा करा, कायदे से बोला करा, ऐसे कहा करा, दीदी हमार बियाह करावा, देखुआर आ जाए, कह भैया नमस्कार, तब बियाह होए। भैया नमस्कार, ऐसे थोड़े बियाह होए तोहार। ऐसे कर है बियाह है, बाबू कहाँ है, लड़की है ना, अब तू भाषण दे बंद करा भैया। भूखा है, कुछ खाबा पीबा? नाहीं, हम भूखा है, हम मेहरारू बिन भूखा है, हम कुछ ना खाब। अच्छा, ए छोटका। का दीदी? आई यहाँ आवा बहिनी। दीदी आओ। यही दे, भैया दे। का बा दीदी? कहत रहे, हाँ। बूढ़ा तब तक कुल लइके चली गई। हाँ। और देखा, हमार माई दिहे हईन बहिनी, ई मंगलसूत्र है, लॉकेट बा। हाँ। तू टेंशन मत ला, सबसे बड़ा इहे हवे, एका तू अपने पास रखा। और रही सिंगार पटार वाली बात, अबे हम बाजार जाए के तोहका नहीं दीदी, तोहार मम्मी देन, तू रखे रह। अरे बहिनी, हमार मम्मी दिहन, तोहार मम्मी नाहीं है, हम तू बाटी है क्या? पकड़ा, नहीं, लेके जा। तोहरे जैसे जेठान भगवान सबके दे। हाँ, दीदी। भगवान दे, आज तोहार प्रेम बाटे, आज तोहार दिल हम बा इतना हमका जीत लिए बा ना, तोहरे लिए हम कुछ भी कइ सकीला। अपना ना खाब, लेकिन तोहका खियाई, याद रखे रहो। और रही बात भैया के, तो भैया हमार भूखा बा, कुछ खाए ना। भैया सही में भूखा है? हाँ, हम मेहरारू कसम खाए का। केला ओला खाई ले। नाही, केला वाला भूखा नाही। हाँ। हम एकदम से भूखा ही, मेहरारू जल्दी, हमार जल्दी बियाह हो। माई कह रही। ऐसे ही पागल है माँ। कह दे बियाह है तबे खाना ना खाई। ऐसे ही, ऐसे ही, ऐसे सब पगलवा लेते हैं। हम जात ही मुत्ती करे, हाँ, बता देत हई। देखत ही हो? हाँ, हम जात ही। डेरा लगा रहा था दीदी, ऐसे बोलत ऐसे ही बोलत रहा थे। और जरा चप्पल पहन के आऊ हैं। ऐसे घरा ना मारे कपड़ा उपड़ा बाटे, जैसे हम जान तू मम्मी हमार हईन, पापा कमात हैं, लेकिन बहनिया कुल देत होती हैं इनका। हाँ। चला जाए दे, हम गवा देखी, कहाँ गवा, चला देखी चला जाए। देखी। हाँ, ना कुछ खाई तो मंगाई देबै। हाँ। ना खाई कोनो बात ही नहीं आई है। बूढ़ा तो कुल लइके चली, बतावा देवरान बेचारी केतना तक दुख दे रही। अब का बताई, जेकर भाई बाप गरीब रहइ, ओकरे घरे से न भर के परात भर के सामान आवे, तो ओका अइसन सतावा कि ओकर नानी माई कुल याद दिलाई दा। अइसन केहू संगे भेदभाव न करइ। अगर नाई बा, जौन इतना बा, इतना ही सामान लियावा, 2 रुपये के लावा, अपन पूजा पाठ खुद अपने घरे में कइला, लेकिन अइसन न करा। हाँ, उठा ले। नमस्कार भैया, ई कॉमेडी हम सब बनाए रहे आप सबके हंसावे के लिए। जैसन भी लगा होए, लाइक, शेयर, कमेंट जरूर करत जाया। तो दिल पे मत ले जाया। और भाई जैसे पहिले पुरनिया करत रहन, वही के लिए हम सब बना के थे, जौन कि अब छोड़ दें। पतोह पतोह जेकरे खिन से आवत वो सही, जेकरे खिन से ना आवत है, मिल बांट के सब लाई ले जा, मगर कि चाहे जिन करत जाए। और कुल से मुश्किल भैया है का नदिया गाड़ा बियाह भावा, बताओ अपन। हाँ भैया, हमार बियाह भाव ना हो, ए हमार मेहरारू हन भैया, बियाह भावा। और भौजी हऊ का रहा सही बताओ, हमें ना बताओ। अब वो जना कॉमेडी में लाज नाई लागत है। तो भैया, ये सब एंटरटेनमेंट रहा आप सबके हंसावे खातिर भैया, जैसन लाग होए। मगर भैया, हमें बहुत दुख भरी दे दे रहे ना, हमें रोवाई सही सही आवे लगी तो भैया, ये सब वीडियो में रहा, जैसन जेकर बात होए कमेंट में लिखत जाया, हम सब देखब। सब्सक्राइब कर लिया चैनल लाइक, शेयर, सब्सक्राइब, कमेंट करे ना भूली। अच्छा रहे तो बताइए और आगे भी बाय बाय।